लेटो जरा सा, ठीक से लेटो। साहब, हम लोग पकड़े हैं। बिल्कुल पकड़े रहना इसको। हाँ, पकड़े हैं। ठीक है? आप इंजेक्शन लगाओ। इसको दर्द बहुत हो रहा है ना? अरे डॉक्टर, सुइया अरे, टेंशन मत ले। अरे डॉक्टर, सुइया ना। बस, बस भैया, तोका आराम हो जाए। अबे। अरे यार। हम कहे, डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। आवा, बैठा। का बा भैया, कोनो दिक्कत? हाँ साहब, दिक्कत है, तबे हम आपके पास आउबे है। अच्छा, अच्छा। बहुत परेशानी है। क्या हो गया? आज 2-3 दिन से तबीयत शिकस्त है, कुछ समझे में नहीं आवत है, का भा, खाना वाना कम अच्छा लागत है। हाँ। हाँ, ये सब परेशानी है। भूख भी कम लगती है? हाँ साहब, भूखो कम लागत है। हल्का आपको बुखार है। बुखार है? हाँ। हाँ डॉक्टर साहब, हमहू का ऐसे एहसास होत कि हमरे बुखार है। ठीक है, जो है, हम दवा लिख दे रहे हैं। अच्छा डॉक्टर साहब। और अभी बैठिए यहाँ पे, दवा आपको दे देंगे। और कोनो दिक्कत? हाँ, दिक्कत तो है साहब। क्या दिक्कत है, बताओ। डॉक्टर अभी आपके गांव में आया है, हर कोई भी दिक्कत है बताइए, निसंकोच, दवा इलाज सब होगा। डॉक्टर साहब, हम हाइड्रोसील से बहुत दिन से परेशान हैं। तो इसमें क्या शर्माने की क्या बात है? देखिएगा साहब। नहीं, अभी यहाँ मत दिखाइए, क्लिनिक पे हमारे आइएगा, वहाँ पे हम देख लेंगे। ठीक है साहब। ठीक है, हमारा सिकंदरा में क्लिनिक है। ठीक है साहब। वहाँ पे आइएगा, देख लेंगे। अभी बैठिए आप, और दवा हम देंगे, तभी जाइए घर पे, ठीक है? हम यही से अउबो है डॉक्टर साहब कि डॉक्टर साहब आए यहाँ कैंप लगाए हैं, जरूर बढ़िया सलाह दें, हो सकत दवा ववा मिल जाई। ठीक, ठीक, आप बहुत अच्छी जगह पे आ गए हैं, आपको इलाज पूरा मिल जाएगा। ठीक है डॉक्टर साहब, तब तक हम बैठा रहे, देख लें। बैठो। अगला पेशेंट भैया कौन है? जय राम डॉक्टर साहब। जय राम, जय राम, जय राम। और चौधरी? ठीक है। बैठे। का हाल है? ठीक बा डॉक्टर साहब। और गांव का सब हाल समाचार ठीक है ना? सब बढ़िया है। वही बांकेलाल दुकानी पे बैठा रहे। अच्छा। चर्चा होई लाग, हाँ, हाँ। बताएन कि डॉक्टर छतरीलाल का कैंप लगा बा। हाँ, कैंप यहाँ पे चौधरी, लगा है। आपको क्या दिक्कत है? अरे डॉक्टर साहब, बार बहुत झरता है, बहुत परेशान है हमेशा। बाल झड़ रहा है? अरे, सब ठीक हो जाएगा, रुको, देखते हैं जरा तो। हाँ, तई देखा डॉक्टर साहब। ये चौधरी, क्या है ना, आपके बाल में मोरवा लग गया है। अरे! अरे, ये चौंकने की बात नहीं है, डरो मत, इलाज इसका है, सारा उपाय है, ठीक है। ये पहले थोड़ा थोड़ा होता है, ठीक है, थोड़ा थोड़ा होता है, ये धीरे धीरे बढ़ते जाता है, ये गंभीर बीमारी बन जाती है, पूरा सर का बार झड़ जाता है, उसके बाद आदमी गंजा हो जाता है। तो कभी आदमी लोग बोलने लगते हैं, "गंजावा, गंजावा।" तो इसका चौंकने की नहीं, सारा इलाज है, बीमारी आपका ठीक हो जाएगा, टेंशन ना लो, ठीक? हम दवा लिख देंगे, आपका इलाज पूरा हो जाएगा। आप यहीं पे बैठिए, और पेशेंट बैठे हैं। अच्छा, हम बैठे ही हैं। हाँ, ठीक है। डॉक्टर साहब। हाँ। कुछ बात आपसे कहवइया रहे, कही कहाई तो। अरे बोलो, क्या हुआ? हम ही कहत ही डॉक्टर साहब। हाँ। आज कइयो दिन से हमरे घर वाली की तबीयत खराब है। हाँ। हमरे मेहरारू के। अरे तो उसको भी साथ में लेके आना चाहिए था। अरे साहब, हम जल्दी जल्दी में चला आए, अगर कहत हो तो जाए लिया आए। नहीं, ठीक है, ठीक है, अभी यहाँ कैंप शाम तक रहेगा, जाओ लेके आइए। बहुत अच्छी बात साहब, लिया क्या आवत? हाँ, जाए लेके आए। कहाँ कैंपो लगा बा? अरे कैंपो यही लाग बा डॉक्टर साहेब। हाँ, हाँ, यही है। क्या हुआ? अरे डॉक्टर साहेब, यार हम सुने हैं छतरी लाल डॉक्टर आई हैं। हाँ, हाँ, छतरी लाल। तू ही नहीं है डॉक्टर साहब, हमार जौन है पेट ऐसे मोर्रा देख पिराता है डॉक्टर साहब। क्या गोर्रा दे के? गोर्रा नहीं, नार दे के पिरात बा डॉक्टर साहब। पेट पिरात मोर्रा दे के। मोर्रा दे के? बहुत जोर पिरात बा डॉक्टर साहब। ठीक है, ठीक है, ठीक है। आप एक काम करिए, इस पे लेट जाइए। हाँ। हाँ। बहुत ज्यादा? अरे इधर नहीं लेटना है। हाँ। अरे उस पर टेबल पे लेटो, यहाँ कहाँ लेट रहे हो? ऊपरा डॉक्टर साहब। हाँ, ऊपरा। चलें। लेटे आप? अरे, हमको नहीं लेटना है, आपको लेटना है। पेट आपका दर्द कर रहा है ना? हाँ, हाँ। हमारा थोड़ी दर्द कर रहा है। तो हमका लेटे जाए? आपको लेटना है, लेटो। कैसे चढ़ी डॉक्टर साहब? अरे गोड़वा उठावा करो। और कोई तुम्हारे साथ नहीं आया क्या? नहीं डॉक्टर साहब, तुम नहीं आए। एक ऐसा गोड़वा उठाओ डॉक्टर साहब। हाँ। अरे, इसको उधर करो यार, कैसे कर रहे हो, हमको फंसा लिए हो। अरे डॉक्टर साहब, अरे यार, तुम पहला मरीज हो कि तुम्हारे लेटने अरे डॉक्टर लेटने का भी ढंग। जरा पकड़ो यार। लेटो, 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 लेटे रहो। ए, डॉक्टर साहब, ऐसे लेटे रहो, लेटे रहो, सब ठीक हो जाएगा। बहुत जोर पिरात बा। रुको, रुको, दवा अभी दे रहे हैं। लेटे रहो। अरे डॉक्टर साहब, हाँ। डॉक्टर साहब, बहुत जोर पिरात बा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, और पेशेंट है, इन लोग को देखने दो, सब इलाज हो जाएगा, ठीक है? बैठे रहो, रुको। अरे हमार पिरात, पहले हमका देखबा कि और के देखबा डॉक्टर साहब? ये दवा दे रहे हैं, 1 मिनट सबर करो जरा, इतना भी दर्द नहीं कर रहा है यार, इंसान हो तुम, जरा लेटो ऐसे। अब भाई, आपन पिरात तो समझ में आवा, दर्द कम नहीं करत बा। ठीक है, लेटो, बहुत मरीज ऐसे आते हैं, हम लोग देखते रहते हैं। लेटो, लेटो। अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब। सुना बच्चा का अम्मा। हाँ। अरे चला, डॉक्टर साहब गौना में आए, यहाँ कैंप लगाए हैं। और तोहार कइयो दिन से तबीयत खराब है, चला दिखाई लियाई। ठीक है। चला, चला, हुआँ बढ़िया बढ़िया दवाई मिल जाई, ठीक होइ जाबू। कई दिन से खटिया तोरत यहाँ, ऐंठत यहाँ मार, हमहू परेशान करे यहाँ। डॉक्टर साहब, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। आ गए? लिया क्या है साहब? बैठाओ, बैठाओ, बैठो ऐसे। हाँ, तो क्या दिक्कत है? डॉक्टर साहब, ई दिन में मार ऐंठत गोइठत रहत खटिया, जब देखा कहीं ई पिरात बा, ऊ पिरात बा। डॉक्टर है कि पजामा एकदम। ए, लेट चुप मार के। पेट पिरात बा, पहले हमका नहीं, हम पहले का ही मेहरारू देखे लागे पहले। लेटो चुप मार के, लेटो। अभी ऐसा सुई मारेंगे गांड में ना, सीधा लेट जाओगे, लेटो। मरीज देख रहे हैं ना, ज्यादा फजीहत मत करो। अरे रे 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 रे। पेट दर्द करता है। हाँ डॉक्टर साहब। पेट दर्द करता कि नहीं करता है? अबे तू तो और कंफ्यूज कर रहा है, कैसा मरीज है यार? डॉक्टर साहब, हम उससे पूछ रहे हैं तो ये दर्द अपना ये बता रहा है। ज्यादा तकलीफ हो तो पहले सुई उई उनके लगाए दें साहब। अरे तो तुम्हारा भी तो तकलीफ है, अभी लेडीज लेके आए हो इसको, घर का काम धंधा होगा। लेडीज I है, खाना वाना बनाई। फिर शाम का समय हो रहा है। तोहार सहूर हमका निक नहीं लागत है। इसको ही पहले सुई मार देते हैं, ये बहुत इसको हो रहा है ना। लेट। हम सुई ना लगवाओ। क्यों? दवाई लेवा। अरे तेरा दर्द खत्म हो जाएगा, लेट। सुई ना लगवाओ डॉक्टर साहब। जरा इसको पकड़िए तो। सुई ना लगवाओ डॉक्टर साहब। अरे दर्द खत्म हो जाएगी। दवाई ले, सुई ना लगवाओ। इनके दर्द ज्यादा है साहब, अगर हम पकड़ब कहूँ मार ओर दे। इसको दर्द का ही सुई देंगे। सुई ना लगवाओ डॉक्टर, सुई ना लगवाओ। सुई तो लगाना पड़ेगा बेटा, बेटा, सुई का ठीक नहीं होगा। लगवाई ले। देखो, अभी वो लोग भी बता रहे हैं। लगवाई ले, आखिर पेटवा दाबे हा। बहुत जोर पिरात है भाई। अरे, जब से आया है, परेशान किया, ऐसे पेट दाब के बोल रहा है, गुर्रा दे के दर्द कर रहा है, गुर्रा दे के क्या? नहीं, नहीं, नहीं। अब हम तो गाँव के कैसे कैसे लोग हैं, बैठाइए इसको। पकड़ा इनका। पकड़ो इसको जरा। बैठा, बैठा, डेरा जिन। सुई ना लगवाओ डॉक्टर। अरे आराम हो जाएगा, टेंशन मत लो, डरने का कोई बात नहीं। थोड़ा सा दर्द जैसे चींटी। सुई नहीं लगवाई, हम को नहीं। दर्द नहीं होगा, दर्द नहीं। कबहू नहीं लगवाया, हाँ? नहीं। एक आध दाईं लगवा के देखा, ऐसी बहुत जल्दी आराम होता है। अरे रे रे। बैठा। लेटाई देई का? हाँ, इसको लेटा के उल्टा करिए। अरे नहीं, हाथे में लगाओ डॉक्टर। हाथे में नहीं, ये सुई दर्द का इंजेक्शन पीछे लगता है, पीछे। हाथ में लगाई देना। हाथवा में लगाई दे साहब, काहे बरे? अरे, इसको दर्द बहुत है, बहुत गंभीर बीमारी है इसके। साहब, डॉक्टर आप ठीक है? कहाँ, मैं क्या? हाँ, इसको बहुत गंभीर बीमारी है। ये 65 वाली पीता है, रात भर सोता है, इसको पीछे ही सुई देना पड़ेगा। लेटो, उल्टा, उल्टा लेटो। कैसे उल्टा है? अरे, डॉक्टर छतरीलाल नाम है हमारा, समझ रहे हो कि नहीं? लेटो। खोले के पड़ी। खोले के नहीं तो क्या ऐसे घुसा देंगे क्या? नहीं, हम खोलब ना डॉक्टर साहब, ऊपर से लगा दो। ऊपर से नहीं, बैठो, लेटो, लेटो। नहीं। हाँ, चलो लेटो। हमका दवाइया दे दो डॉक्टर साहब। अरे, दवा से नहीं आराम मिलेगा यार, हम जान रहे हैं बीमारी, हम जान रहे हैं कि आप जान रहे हैं, इतना जानकार थे तो घर पे दवा लेके खा लेते। अरे भैया, हम का कही, इतना पूरा पसीना पसीना कर भाई, सुई के। सुइया काहे नहीं लगवाई लेते? दूसरे का भी नहीं इलाज करने दे रहा है और खुद का इलाज नहीं करवा रहा है। इतने लोग बैठे हैं, भीड़ हो गया तुम्हारे चक्कर में। कैसा पेशेंट है यार? बतावा, डॉक्टर आज तक कभी तक सुई नहीं लगवाया। पकड़ो जरा, लेटो जरा सा, ठीक से लेटो। साहब, हम लोग पकड़े हैं। बिल्कुल पकड़े रहना इसको। हाँ, पकड़े। ठीक है? आप इंजेक्शन लगावें। इसको दर्द बहुत हो रहा है ना? अरे डॉक्टर साहब, अरे टेंशन मत ले। अरे डॉक्टर साहब, ये ना। बस, बस भैया, तोका आराम हो जाए। अबे। अरे यार, भैया, तू तो ऐसा लात फेंका कि डॉक्टर साहब हमरे मेहरारू के ऊपर गिर गए। उठो, उठो, जरा उठो। उठो। अरे उठा, ए भैया, तैं उठवावा हो। अरे बप्पा, पकड़ो, पकड़ो, पकड़ो यार। डॉक्टर साहब, अरे, क्या जानते हैं, ऐसा पेशेंट आया, क्या बताऊं? मेहरारू का बीमार है, एकर ताकत ओकत वैसे नहीं ना। कहीं चोट वोट तो नहीं लगा? डॉक्टर छतरी लाल। हाँ। बहुत सही सुई लगाया। अरे सुई लगाया, तुमने लात मार दिया यार, हम जाके उधर पेशेंट के ऊपर गिर गए। केका लात मार दी? अरे तुम्ही ने। केका? अरे हमको लात मारा। अरे जानबूझ के ना मारे हो, जो दवाई छरछरान तो गोड़ हाथ तो चलबई करी। पहला पेशेंट ऐसा है कि इतना जबरदस्त लात मारा। लेकिन डॉक्टर ऐसा लात तो गाय भैंस नहीं मारती जैसे तुम मारते हो। डॉक्टर छतरी लाल। हाँ। दवाई तोहार बहुत कमाल का है। आराम हो गया ना? आराम होए के बाद दुई बीमारी और बची है। और क्या है? डॉक्टर साहब, अगर यह खतम कर देता तो हम जब तक जियब तब तक तोहार गुण गाओ। अरे, एक खतम करने में तो इतना बवाल कर दिया भाई, अभी दूसरा बीमारी कौन सा है? अरे, वो लात वाली ना हो, बात वाली है डॉक्टर साहब। बोल, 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 बोल। पहली बीमारी ये है डॉक्टर साहब। हाँ। हम जब खाए ले चबक के ना, हाँ। ओकरे बाद में भूखिए नहीं लागत। खा लेता है तो भूख ही नहीं लगता है। हाँ। और पानी जब पी ले भाई, फिर सोची पानी पी ले, प्यासे नहीं लागत। अरे बेवकूफ, कहीं खाना खा लेगा तो खाने के बाद भूख लगेगा? यही बीमारी है डॉक्टर साहब, हमका ई बताओ, ढेर मिलवा तानी, ये कोनो बीमारी आटे? भैया, अरे आपो लोग खाना खा लोगे, उसके बाद फिर भूख लगेगी? डॉक्टर साहब, भूख तो हमरे लोग के नहीं लागत, हो सकत बीमारी न हो। बीमारी है हो, हम बतावत ही, यहाँ माने ये पाँत में खात ही, दूसरों में जाके बैठ के खाए भैया, जब तू कहत हा ना, तो इसको लगता है ज्यादा खाने की आदत पड़ गई है। अब डॉक्टर आप हैं, आप ही समझ सकत हैं। और दूसरा बीमारी क्या है? पानी पी ले तो तुरंत पियसियो नहीं लागत डॉक्टर साहब। अरे यार, तू तो हमको डॉक्टर को, डॉक्टर छतरी लाल को ऐसा घन चक्कर में डाल दिया। भाई, तेरी बीमारी का कोई उपाय नहीं है। तब का पढ़ के आई है यहाँ डॉक्टरी कर? अभी हमका दूसरा पेशेंट देखने दो भाई साहब। हम जानते हैं ना, तोहार जी वहीं कर लगा बे कि नहीं लगा है? अरे वो देख ला, देख ला। हाँ। अरे भाई, काहे ऐसे कहत हा? परेशान, मेहरारू हमार लिया के बैठाए ही। अरे तो बहुत परेशान है, तोहार मेहरारू को घरे छह सात ठी लड़कियां हैं, बेचारे रोत हैं, उठा, बना के बैठ जा। देखा, डॉक्टर साहब चेक करा, का भा है इनके। थोड़ा लंबी सांस लो। शर्माऊ जिन, बताई दो। इसको गैस की, थोड़ा मुंह देख सकते हैं क्या यार? थोड़ा मुंह देखेंगे तो हमको सब देख ला, मुंह गोड़ सब देख ला, जल्दी अरे, ऐसी बात नहीं है, थोड़ा सा मुंह देख, देख ले, तो देखा था, बीमारी का अनुभव हो जाएगा ना। हमहू के दवाई चाहिए, जल्दी देखा। का डॉक्टर साहब, मुंह देखे से बीमारी का अनुभव होता है? अरे, चेहरा देख लेते हैं तो थोड़ा। बीवी आपकी नंबर 1 की है, ठीक? इसको क्या है ना, ई बरे देखे। नहीं, ठीक है, इसको गैस, डॉक्टर साहब, हाँ, हाँ, भैया, इसको गैस की बीमारी है, दवा हम दे दे रहे हैं, ठीक है? एक साहेब बात है। हाँ। आप छतरी लाल से हटाए के खतरी लाल नाम रख लें। वो क्यों? मेहरारू देखन मान कहे करे ऐसन बीमारी है। नहीं, गैस का दिक्कत है इसको, इसमें से एक गोली दे देना। हाँ, बढ़िया दवाई दा डॉक्टर साहब। जरा लेटो, आपको चेक करूं। अरे, दुई बीमारियां तो और बताए ना। अरे, उसका इलाज यार थोड़ा डिफिकल्ट है, अभी हम देखते हैं, लेटो पहले। फिर का सुई तो नहीं लिया? नहीं, सुई नहीं, सुई नहीं, सुई नहीं, अभी लेटो, लंबी सांस लो। अरे, गोड़ सीधा करो, ये उल्टा कैसे उल्टा? यार, जब गोड़ उठाने को बोलेंगे तब उठाना। इतना तगड़ा सांस मत लेओ यार। अरे, अरे, एक बार कहा था लंबी सांस ले, एक बार ऐसा है, हाँ, सांस लेओ। अरे, मुंह से सांस मत लेओ। तो अब का तोहरे खपड़ो ही सांस ले का? का सांस ले? मुंह से अरे यार, तुम उलझ जाते हो। ऐसा पेशेंट मैं पहली बार देखा है जो कहाँ से आएगा, कैंप लगा दिया, जब सहूर नहीं न तब का डॉक्टरी फार्म भर दिया। अच्छा, आपको करना क्या है और क्या दिक्कत है? बस यही है, खाए ले तो हमें भूख नहीं लागत, पानी पी ले तो पियास नहीं लागत। अच्छा यार, इसका बड़ा डॉक्टर से मिलना पड़ेगा, ये हमारे बस की बात नहीं है। ठीक है, इसके लिए मैं माफी चाहता हूँ। ते झोला वोला उठावा, गाँव छोड़ के चला जा। नहीं, और बीमारियां हम देख सकते हैं ना। ए भैया, एस काहे कहत हा हो? अबे बहुत लोग यहाँ देखावे दा, इनसे लिखाई ले। और कहूँ डॉक्टर साहब को मालूम हो, लिख दें, वहाँ जाके दिखाई ले। हाँ। तो कहाँ आवे, जाए, कहाँ आवे, कहाँ, एका बतावा। हाँ, तो हमारा क्लिनिक है सिकंदरा में। अरे तो जब तोहसी मर्जे न कंट्रोल नहीं, वहाँ पे हम बड़े बड़े डॉक्टर बुलाते हैं ना। सिकंदरा में कहाँ? बहुत बड़े बड़े डॉक्टर, सिकंदरा रौजा के सामने बहुत बड़े बड़े डॉक्टर आते हैं। तो वहाँ आई हम? हाँ, वहाँ पे आइए। कब आई? आप संडे को आइए, 10 बजे से 4 बजे तक खुला रहता है। 10 से 4 बजे? 10 से 4। तो वहीं आओ फिर। हाँ। और इमरजेंसी पड़े तो 12 बजे रात आ जाना। डॉक्टर साहब, वो जौन बीजेपी वाला दफ्तरवा है, ओकरे बगल में बैठत हन का आप? हाँ, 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 वहीं पे। हाँ, तो ऐसे बताए देना साहब। जाए डॉक्टर? ठीक है, ठीक है, आप लोग जाइए, वहीं पे आइएगा, ठीक है? ठीक है, हम जाते हैं। हाँ, डॉक्टर छतरी चला, ये गांव का आदमी बहुत खतरी है यार। हाँ, यहाँ तो ऐसे ऐसे पेशेंट हैं, ऐसे ऐसे लोग हैं। अरे डॉक्टर साहब। हाँ। हमका नहीं दवाइया दिया। हाँ, दवा आपको भी, आप भी क्लिनिक पे आ जाना। अभी देखो टाइम खत्म हो गया। सबके देखा, सबके सुई लगाया, दवाई दिया हमका। अरे सुई आपको नहीं लगेगा, आपका दवा मिल जाएगा, ठीक है? आप वहीं पे आइए। यहाँ पे देखो हमारा बहुत टेंशन है, बहुत यहाँ पे जीव घबरा रहा है। वो पेशेंट जो आया था हमारा, उससे देख के फट रही है। ठीक, हम निकलते हैं। क्या यार, क्या? चलो भैया, छाता फाता बंद करो, चलो निकलो यार। चला, मुँह कायदे से मून ले। गाँव वाले बैठा है, कैंप लगा है, पगला नहीं तो। या देखा, दवाई दिए हैं डॉक्टर साहब, और बताए हैं कि दिन भर में पान दाई खाऊ, सब दुख दूर होइ जाई। हाँ, थोड़ा सा मेहनत ओहनत करे के कहे यहाँ, हरदम ओलरी रहत हो। चला, तू हमका परेशान कइके धई दी।